घाम के एकदम बर बुतात बाटे। हाँ, गए रहन घास काटे और पनियो नाई पियन, वैसे चली आएन। हम कहन चली अब घरे देखी आपन गोरू बछरू बहिरे परा रहे, ओका बांध देन। अब देखत ह कब से गोहराइत हन, कौनो गदहरे सुनत नाई ना। का जनी कहाँ गइन बूढ़ा टूढ़ा। गुड़ियावा, ए गुड़ियावा, कहाँ मरत है ई सब? का मम्मी, बोली तो है। बोली तो है न, बोली तो है न। कब से चोकरित है न, सुनाई नाई परत बा तुमका, कहाँ घुमंडा मारत यहो? खेते से आए हैं, ई ना कहबू कि लाओ जौन है एक आध लोटा पानी वानी दई देई, पी लिए। हमार महतारी घामे से मरत यहै, आवत यहै। लेकिन नाही, घुमंडा मारे जो फुर्सत पउबू तबे तो। घुमंडा नाई मारत रहन मम्मी, गए रहन सलोनी के कापी मांगे। अच्छा, कवन कापी मांगे गए रहो? हाथ में तो कुछ देखाते नहीं ना। मिला नाई मम्मी, कहिन कि अबहीं पूर नाई करे हैं, जो पूर कइ लेब तो संझा के लइ लिहो। तोहरे सबके बतकही ना हमरे समझ में ना आई। काव पढ़त यहो, काव हमका पढ़ावत यहो। जतना बहाना बाजी तोहार चलत बाय ना, एक दिन जो गएन तोहरे स्कूल में तो तोका तुरवाउब गुरुजी से कहि के। ये तो और हरदम चिल्लात रहत हैं, उनके जाके कहूँ मने घूमे फिरे ना। अब सिंगल अस खड़ी का है वो? जाती नहीं कि एक लोटा पानी ले आओ। हे दादा, हे भगवान, बिटिया नाई नागिन जन्मे हैं हम। जाइत है नो। देखता भैया बहिनी, यह घरे ना रहो ना, तो गदहरे सब बहबा बाड़ी होई गा है। जो जनिहे कि हमरे महतारी का आवे के जून होई गा, तो जहाँ रहिहे चल पड़िहे हुआँ से। गोड़ धरी जिज्जी। बनी रहा बहिनी, जिया नीके रहा। और बताओ दखिनहा, कहाँ बहिरी आए परी हो? अरे हमार जिज्जी कहूँ नहीं, यहीं गए रहन बनिया खिया रवा लिए, तो रवा रहा तो, लेकिन हम कीरी उरी परी बा, तो हमके हम लियम ना का। अब देखा केहू चौराहा पर भेजी थी, तब मंगाई थी। का करबू रवा हो दखिनहा, कुछ बनौबे है हलवा उलवा का? अरे हमार जिज्जी, आज भौजी फोन करे रही नी, कहिन कि काल जइहे तोहरे भैया तिवहारी लइके पंचमिया के, तो हम कहेन अब इतना दिन बाद आवत है, जौन दिल्ली में रहत ही छोटकऊ जने, तब आवा है, तब काल है तो हम कहेन अब कौन रोज आवत है, ऐसे रूखे सूख भेज दियई, तो हम कहेन लाओ रवा लइ लेई, अब बनाई लेब ओके बर्फी, और जौन है और पूरी सोहारी बनाई लेबे, गुलगुला अपन बनाई लेबे, और थोड़ी क खोवा देखा जा उठबे। वह आए रहे ने जिज्जी कि तोहरे हुए, तो दे देतू 2-3 लीटर दूध हमका। जाओ दखिनहा, ये शायद हम खुदे खोवा चलाई थे, हम कैसे तोका दे देई? अब या तो भाई पहिले से बताए होतू, तो आपन जौन है थोर थोर हम आपन, थोरे हम करित नहीं तो नवे करित। अब का बताई हम, ये जूनी दूध तो बाय नहीं, सुबेरे चला जात है डेयरी पे और संझा के बचत है, तब वो हमन हम का बताई। मान लिया हम देबो करब संझा के, तो एक आधे लीटर हुए, उससे ज्यादा तो हुए ना। अब का बताई जिज्जी, बड़ा चक्कर में पड़े न, अब हम का करी। अब या तो जौन है खोवा मंगाए, खोवा महंग पड़ जात है। तो दखिनहा कुछ न करे, चले जाओ उनके सुखे खिया। और उनके भैंसिया लागत है, दोनों जौन है लागत है। और जाके उन्हीं से कही दियो, आरा टारा करिहे तो, काहे से कि खोवा बनाए बनाए बेचत ही ना, तो उनसे कहो कि हमें दियो, चाहे जहाँ से, तो दे। अब लेकिन जौन है किंची री री करे। अरे तो कौनो बात नहीं जिज्जी, हम हमार एरिया में तो बहुत तेज हैं। अब अच्छा वो बताई दी तू हमें। वैसे जिज्जी पंचमी में तू ना जाबू? अब बहिनी का बताई, वही मरे कि न केहू अउबै करिस और न केहू फोने फाटा करिस। जब आए आपन फोन ओन आए तो आपन देखा जे बहिनी से हम काव कही। अब झुनकू बप्पा से कही दी तो कहे कि हाँ केहू आवा रहा, केहू आवा रहा, जानबे करत हूँ उनके ऐठेरी बोली। तू जाबू का पंचमिया में? अब जिज्जी, कलिहा भैया आई हैं, अब इनसे बात वात करब, जैसे कही है वैसे करब हमहू। अब काव कही, अब उनसे बिना पूछे थोड़ा चली जाबे। लियो मम्मी, पानी पी लियो। यह लइके आइन या। ये बोतलवे तुहे मिला है, तुमका लोटा गिलास नाई मिला है। ये बोतलवे से पी, नाई कहिस कि लाओ जौन है एक आध भेली गुड़ उड़ धई लेई, ले चली जाई, लेके चली आई से है, फ्रिज में से बोतल निकाल लीस और लेके चली आई लौंडी आई। एकरे अकिल न भय और न हुए। अरे हाय दे जिज्जी, का करके धरक डांटती हो? हाँ, वही नाही अकिल बा इतना इनके। अब पी लियो जिज्जी, ऐसे पी लियो, का करबो? मोटका सोटका हरदम हमका डांटा करत ही, जेकरे सामने भाव दिन वही सामने चिल्लावा करत। बताओ, इनका हम इतना न डांटी तो ये और ये कब्जे में न रहइँ, जानियो? ये हंडत रहत ही ऐसे दुपहरिया के दुपहरिया, इनके पता नाहीं रहत कहाँ हईं, कहाँ नाहीं। जानियो, इतना बताओ, हम घामे से आयन है, एक तो जरे जा, जो एक आध दिन बरस जात है ना, तो जो घमवा निकरत तो इतना चटक के एकदम रहाइस नाहीं होत है। हाँ जिज्जी, उ तो हइये बा। कहाँ गई रही हो? कौने खेते? गए रहन वही कलहरवा के लगे, वही घास रही, हम कहे लाओ काट लेई, वही धनवा के अरिया अरिया। वही के जीवा जीव आवा। इतना प्यास लाग रही कि काऊ बताई, एकदम जीव जात रहा। कहे लाओ ट्यूबवेल पी ली, तो के हम कहे अब इतनी दूर जाए के परे, लाओ घर ही चली आवा। आ जिज्जी, पानी मिल जाए जान ले, चाहे खाना मिले चाहे नाही मिले, ये गर्मी में। पी लिया बहिनी, तू पी लिया पनिया, प्यासी हुआ तो। नहीं जिज्जी, हमरे प्यास ना लाग बा, आज हम खेते वेते गए ना, घर ही रहे ना आज हम। बहुत रोज होई गए ललका नाय देखानी, कहूँ गए हैं का? नाही जिज्जी, गए तो ना है ना भाई, कल ही हम संझवा के देखल है, वही मोहार बहारत रही हैं। नहीं, सैतिया आई नहीं, नाही है ना भाई, हमहिन का टाइम मिला कि हम चली जाई कब द्वारे मोहारे, हम देखबो नाही करेन वहरी। आ देखो जिज्जी, शैतान का नाम लियो, शैतान हाजिर। ललकी आवत ही भाई का? हाँ जिज्जी, हाँ, चल देखा। राम राम जिज्जी, राम राम दखिनहा। राम राम बहिनी, आओ बैठो। अरे ललका जिज्जी, तोहरे बात हुअत रही। अरे जिज्जी, हमरे बात हुअत रही। हाँ बहिनी, इहे कहत रहेन कि देखा ललका देखाबो ना करिन, का जनी नैहरे वैहरे तो नाय चली गए हैं। नाही जिज्जी, अबहीं तो नाय गए हैं। कल यहाँ आए रहे भैया, कहिन कि चला बहिनी, आने आए हैं, तो हम कहेन भैया बहिन आई, अब एक आध दो दिन रह जाए तब आउब बहिन से का हो बहिन, अतना टहल बूत परा बा घरे भरे में। हाँ, ई तो हइये बा भाई। अच्छा जिज्जी, अब तीनों जनी इकट्ठा होइ गए, तब इकट्ठा होइ कजरी वजरी भाई सुनाई दियो। अरे दखिनहा तो आज हमरे मन के बात कहि दिहिन, और हम इहे करे आयु रहेन, हम कहेन आज जाइत हन जिज्जी से कजरी सुनब। अरे बहिनी, अबहीं नहाए धोए नाय हैं, चली नहाए धोए ले, खाए पी ली, तब आपन जौन है कजरी वजरी गवाई लिहू भाई। अब जिज्जी एक ठी गावे के तो परे, चाहे दुइये लाइन गाओ तू, गावे के परे मुला, अब बादी में सगरो सुनब हम। हाँ जिज्जी, गाय दे तू, दुइये लाइन गाय दे तू, हम सब अपने घरे जाई तो फिर आपन नहाते खाते। ठीक है बहिनी, सुन लिया, जब ना मनबू तो सुन लिया, दुई लाइन सुनाऊ बस, ज्यादा नहीं। हाँ हाँ ठीक है। हरे रामा सरजू किनारे दोनों भैया मांग रहे नैया रे हारी। हरे रामा सरजू किनारे दोनों भैया मांग रहे नैया रे हारी। सोने के थाली में जेवना परोस्यो, सोने के थाली में जेवना परोस्यो। हरे रामा पवन चले पुरवैया, जेवै दोनों भैया रे हारी। हरे रामा पवन चले पुरवैया, जेवै दोनों भैया रे हारी। हरे रामा सरजू किनारे दोनों भैया मांग रहे नैया रे हारी। हरे रामा सरजू किनारे दोनों भैया मांग रहे नैया रे हारी। अच्छा बहिनी, अब एक पेड़ी तो गाय देहे हैं। अब ऐसे बा सोने के लोटा में गंगा जल पानी, लौंगा इलायची, चंपा चमेली के सेज, अब ऐसे ऐसे अपन बनाई लिहू दोनों जनी। अब चली, बहुत जोर भूख लागी है, नहाए वहाए ले। अरे हमार जिज्जी बहुत बढ़िया कजरी सुनाई और बहुत सहीला बाटे, एका तो यादे कर लिए बे हम। अच्छा ठीक है जिज्जी, चला नहा खा तू, अब चलते हैं हम, मिला जाए बादी में। हाँ जिज्जी, हम चलते हैं, कब के निकरी होई।